कबो ना तय, तहार बियाह कबो ना तय। अरे यार, ठीक है, बता, तहार बियाह, मरबे हमका, तहार बियाह। और भैया, ठीक है। ये बड़ा जमा में बैठा हो। अरे यार, आज वहाँ पर देखा हुआ था। अरे यार, ये बैठा था। हाँ? एक अच्छा ना बैठी। अरे यार, कुछ कौनो चीज आज तबे तो बैठा थे यार। अरे बे, ते सब बात छोड़, आज वहाँ बरदेखा आवा था। सही, सही यार। अरे बंदर है, सुता हुआ है, इनका देखा है। बरदेखा आवा था है। हाँ। लेकिन तहार बप्पा तो कहा थे यार, ससुर के बियाह ना होते का बरदेखा रोज यार, आप तो बदुआ देत रहा था हमेशा, ये कौन सा? ये तहार बाप है। चुप रहा, भेड़ियन के नाहीं कचर चुप रहा यार, भेड़ियन के नाहीं। बोला पहले, बोला हो, कहाँ से आवता तू? अरे यार, हमार घर यहीं बा भैया। तो तुमका बोलाए रहे, ये दुइ जने जोन चला आया, फाट पारे आई है। देखिन कुछ भीड़ या तो हम कहीं चला आई। हाँ, अब होगा मिठाई सिठाई पियला। हाँ, तो होए तो मिठाई उठाई खोबे कि नहीं? अरे चुप रहा यार, पहले तय तो हुआ दिया। अरे यार, तोहरे यहाँ ना आवे तब तू भड़कत हा। अरे तो बोलाए यार, तू तो बिन बोलाए आवा बाटे। कहो इनका बोलाया हा? हाँ भैया, बोलाए। यार, तहाँ पड़ोसी होके हमका ना बोला, कानी कहाँ के हैं, इनका बोला लेते हैं। ते के बे, ते के, भाग ये सारे नहीं के। बियाह रहता है, हुए ससुर 20 ठी भाई हमारा खड़ा रहे। जान ले, पड़ोसी की दुश्मनी बहुत पड़ोसी बना वो होत है। ये ससुर बियाह रोक दिए, हमार जो होए लागे तो बताइए, पड़ोसी है। उठा सके। हम ही रोकबे करी थे। उठा सके, मार सारे जल्दी। अरे यार, जात ही। भाई, अरे यार, ठीक है, मर गया, मर गया। चला ठीक है भैया, चलते ही। हाँ, चला भैया। तय हुई जे बियाह में बुलाया जरूर। पूरा बियाह ना निकासने में बुलाओ हो। ठीक है। जा, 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 बियाह ना हो देबा, दौड़, दौड़ चला होगा। अरे ठीक है। का बे पगलवा? अरे भीड़ बा हुआँ पगलवा। छगड़िया बच्चा दिस का? नाही। देखा हुआ बा हुआँ। का बा है? बरदेखा पगलवा। के कहे? हुआँ बा भीड़। जा छगड़ी चरावे जात रहा है? हाँ, शादी कराओ माय। के कहे? हमाय। ए सारे हमार होती तो का कराऊ भाई? हमार करा शादी। शादी होए? शादी होए। पर देखो क्या होता का फलानवा का? हाँ, हाँ। शादी हमार करा दिया। चली? हाँ। पक्की खबर यह है? पक्की एकदम। तो बात ओके बियाह होए ना पाए, आज भींग मारब। ठीक है। हैं? हाँ, हाँ। चला। फोनवा दबा दे आपसे। फोनवा? हाँ। पक्का मिले चल? पक्का। पकड़ा, पकड़ा, माँ। शादी करा। नहीं, शादी करा, शादी करा। अरे यार, शादी करावा, माँ। कहाँ चल रहे हो? हमरे ऊपर है, ससुर हो। शादी होए। कब होए, मत दिया? पहले पहुँचे देबा हुआँ। अच्छा। हाँ। हाँ, शादी होए, शादी होए, बीचे में करे लागे। शादी करावा जल्दी। चला। क्या चाहे शादी होए? ए, रुका, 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 रुका भाई। का बा? दाबे चला जाता, पूछ ले कौन गाँव आटे, नहीं चला जा लखनऊ। कौन गाँव चलेगा है? अरे यही मरेरका में चलेगा है। हाँ तो पूछ करबा। देखे, बुढ़ौनू। यार, तू कैसे गाड़ी लेके आवत है? तोरे तमीज ना है ना? कौन तमीज? मारा था बुढ़वा मनई का। पहने तो है ही कमीज। इहो पहने धोतियो। निकाल ली? नहीं। काहे? नंगा हो जाबे। पहने ना। चला, हमरो तय करा दिया। पागल नहीं के। पागल है का बे? पहले ओके नाही तय होए, तो तोहार तय होए। नाही, हमरो तय करा। नाही। कैसे ना करबा? अबे ओके हुए बेचारी के। अच्छा, देखा कहाँ हुए? केहू से पूछबा? कौन गाँव में आवा? तू ये बेर रहा, हम जा, जा, ना। का दादा? फलाना घर जाना था? हाँ दादा, तू बस देखा। हाँ। हुए, शादी हुए। पागल, कहाँ शादी ना शादी हुए दादा। तोरे घर में और कौआ कि नहीं? हाँ भाई। बुलाओ यार, तू पागल मनई। दादा, शादी होए, दादा, शादी होए हमार। क्या का शादी होए? हमार दादा, अब देखा भाई। कहाँ अबे? वहाँ सड़क पे भाई। हाँ, वो खड़ा तो वहाँ है। हाँ। यार। बस देखा है भाई। बुला ला, जा बुला ला। बुला, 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 बुला। बुला, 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 बुला। दादा भाई। भाई। दादा भाई, हाँ। तू पागल बक। दादा भाई, वहाँ शादी होए हमार। तू का पागल है बौरा? ए, कहाँ भाई? बैठ, कर नहीं क्यों, बैठ। अरे यार, काहे मारता हा? अरे, तो मोबाइल में रहता है, पागल भाई। बाहर लड़को पागल है। अच्छा, फलाने घरा कहाँ भाई? फलाने घर? हाँ। क्या फलाने घरा पूछता हो? अरे, बरदेखा भाई भैया। बरदेखा? हाँ। अरे यार, आओ बैठा बतला रही जा, कहाँ हुआ तू जाता है? बैठे पड़े? अरे बैठा हो, बैठा। आओ, आओ, बैठा। बैठा हो। बैठा, बैठा, बैठा। बैठा हो। बाबू है ना? ये क्या ठेला थे? काहे गिर पड़ता है? बैठा, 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 बैठा। अरे सही बैठा। चला बताओ। गाँव देश के सब ठीक है? ठीक है, कहते क्या सोकरे फलाना किया जाता तू बरदेखी करे? अरे जाते ही लड़का देख है। अच्छा ये बताओ खेत बारी? खेत बारी कहा ना चाही, कहा चाही, उतना क्या हुआ होए? सही, सही। हाँ। हमरे सुनत रहन कि आहा, बहुत सही, सही बात यह है। बहुत है ये, हाँ, कहा हाँ, तो? 10 बीघा होए कम से कम ओकरे। तो यार, इतना तो सही है, यहाँ 10 बीघा। लेकिन खेतौनी एको ना है ना। कैसे? ए यार। यार, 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 यार। तू यार, ओका उल्टे का, हमका उल्टा दे। बैठा भाई। अरे, मत जे करे। सदिया तो होए बे। क्या दे पकड़े? अरे, अरे, कल सदिया होए। सदिया कब होए सदिया? सदिया होए, कौन सदिया? कितना पढ़े लिखे आ, कितना खेत बारी आ, कितना गोरू भैंस आ, कितना ओके खेतौनी आ, कितना गाँव आ। अब वही बताई तू का बढ़िया से। बतावा। अरे तो दूर रहा मोर भाई। अरे दूरे तो ही। कहा था पढ़े तो है 10वीं। हाँ। जानता है? हाँ। 10वीं पढ़े है। हाँ। लेकिन अबे रिजल्ट ना मिला, नवाइन मा है कहा था ही। कैसे नवाइन बा? कैसे, कैसे बाइक ना आए होते? भैंस तो जो ना सात ठी है। सात ठी है? तो? लेकिन एक बात यह सरिया यक्का नहीं। तो कहाँ बांधा था? तो हमसे का मतलब भाई? तुमसे ना मतलब, तो काहे बतावत है? तो जा, हम तो कहते जाते के लिए भाई, तू बापू जा, हमें नहीं, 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 बताओ भैया, बताओ, बताओ, बताओ। अच्छा, ये बताओ कि घर द्वार कैसे बाय? घर तो कहा था एकदम आलीशान बना है। सही, सही आलीशान है। और का? अरे यार, तब तो ठीक है। पावा खड़ा है, लिंटर है ये नहीं? पावा खड़ा लिंटर है ये नहीं, कौन घर है? हाँ? जोन हो कम बतावा था भैया। अरे, जब नहीं लिंटर पर आया तो का करें? तू चक्कर में फंसा। सही, सही। दारू, गांजा, अथा जितना होए, कुछ नहीं करा तू। कुछ ना करत तो फिर सही है। सही का बा? अरे बतिया नहीं समझता है, सब खात पियत है। अरे मोरे माई रे, सब खात पियत है। और का? सही, सही। काहे बैठे? ए, देखे, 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 देखे। काहे खेलत है? अरे कहीं बैठ लिया। और बतावा। एक काम करा, तू काहे लायक नहीं ना, तू बस खाली घर में बैठे बैठे खा बस। चलो उठा, उठा। तू काहे बाटे? बैठा भैया, उठा, बैठा, हम बतलाई। बैठा। हाँ, बतावा। हाँ, बतावा, ई बतावा कि पढ़े वढ़े में तेज है कि नहीं? पढ़े में तो बहुत तेज है। कहाँ? हम कहा था 10वीं पढ़ी सर। हाँ। आज तक रिजल्ट नहीं मिला, सरवा नवाइन में बा। अरे राम हो। बैठा यार, का भगत? अरे भाई, तू ऐसी सी बतिये बतावा था। जोन भैया सही है बतावत ही, तोका बियाह करे का, जो मन कहा तू तोन करा। अरे एक खान में कौन बियाह करब भाई? हाँ, तो भाई जो पूछो वही बताओ भाई हम। अभी बतावा। हाँ? गोरुए कै ठिया है? गोरू तो वहाँ 10-15 ठियो करे। हाँ। लेकिन सारे कहा तक सरिया में पगाहा नहीं कहा था। सही में? हाँ। तो बांधत कैसे? कुछ है ये नहीं। ये सब घर दुआर है रे, हाँ, ओकरे कुछ है ये नहीं ना। अब का करी? खेतिया? खेती तो वहाँ कम से कम 15-20 बीघा से पुदीने बोआ। खाली पुदीने खाक रहत का हो? पुदीना खाक ना रहत। हाँ। खेतिया तो भाई 10 बीघा है गया है। अच्छा, अच्छा। हाँ। और कगजवा? कगजवा का? हाँ। 10 बीघा खेती है। हाँ। का था खेतौनी या का नहीं? अरे राम राम। ऐसे जगह बियाह है रे, खेतौनी एको ना, भूखे मर जाए। तो हम का अरे करी? यार। दादा, मार दे करा दे। मार दे दादा। अरे, दस दे, बैठा मोर भाई। बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठा, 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 होए, होए। ना, ना, हुआ कैंसिल करे के बाद तुहन से शादी होए। हाँ, सही कहा। करा दी का? नहीं, ना होए। अरे यार, सदिया होए बुढ़ऊ। नहीं। होए हमार सदिया। अच्छा, ये बताओ, तोहरे कै बीघा है? हमरे? हाँ। सही से बताई, भौकाल में। अब सही में बताओ, नहीं भौकाल में बहुत कचरा में। हमरे ईमानदारी से 3 बीघा खेत है। अच्छा। हाँ, बस। और कै लड़का है? बस ये एक साहब पगला ही है। ये पगलवा है? पागल ना है ना, लेकिन हाँ। मतलब ये छोटाई ग्रह बढ़िया। हाँ, दवाइया ना करावता का? करावत है। हाँ। 5 बीघा रहा, 2 बीघा बेच ली ना। चला ठीक है, कम से कम लड़को सही हो जाए। लड़को सही हो जाए, डॉक्टर कहे 2 महीना में एकदम हो जाए। अच्छा। लड़को बियाह ही ना करा दी। नहीं, ऐसे ना होए। ओए पकड़ा। नहीं। मार शादी होए। बैठा, बैठा है, बैठा, बैठा। आप पीते हैं? दारू एको नहीं पिया तू। सही में? हाँ, ले। तो अरे बताए के हिसाब से लागत तू सार रोज पियत है। नहीं यार, बस संझा संझा पियत है। नाली वाली में तो ना गिरते हैं? नाली तू बात करता है? हाँ। यार, यार, ये सब नहीं पूछा अच्छी बात। काहे? अरे, वही नहरों में गिर रहा था। अरे राम राम। नाली में गिर रहा था। अरे, नहीं तो गिर के मर गए तो का होए? तो का भैया, हमसे का मतलब? जेकरे साथे होए, वो जाने। अच्छा, हाँ। हमारे अच्छा। दादा। कराओ, कराओ, कराओ। बैठा। ओए दादा। बैठा। हमरे हिसाब से भैया बियाह ठीक ना है ना। हमहू के लागत है इसे। और जो मन का भाव सोच लिया, का तुम छोड़ के हट जाइए, बापू बतला लिया अपन। हाँ, हाँ, हाँ। और? हाँ, छोड़ के बतला ली। बतला लिया? बतला ली। ये भाई। जा, जा। ये बतावा। कहा था ही? बतावा। हमरे तोहरे कुछ नहीं। कुछ नहीं। और भेंग मारे ही चपुआ। हाँ, बहुत बढ़िया है। बहुत बढ़िया है ना? हाँ, बढ़िया। पिया ओके होए ना सारे होए के। ना, हमारे सदिया होई तो हाँ, सदिया करा लिया बेटवा, हाँ। टेंशन ना लिया, टेंशन सदिया ना। होए। चुप रह, चुप रह। आओ, बतला ली तो, आओ। कहाँ, कहाँ बतियाने बेटवा? ना, उ सब नशा करत है। सही, सही। हीरोइनिये चाट लेत है। अरे अब दैया, हाँ। ओके जबर हीरोइन चाट लेत है। वो हीरोइन ना है, हाँ। चरस अफीम। जोन चरस अफीम, जोन 2-2 लाख के आवत है। जोन सूंघी जात है। हाँ। हाँ। सही, सही। और का? गांजा पियत है, दारू पियत है और रोज नालम गिरा रहत है। अब तो भैया बियाह ना, बियाह कैंसिल। कहत हुआ तो जौन जेकरे के बैठा ही नहीं, बेटा उन्हें ना कइ दी बियाह। एक खेत बारी है। पूछ लेते ही। पूछ लिया। हाँ, चला बैठा। चला। बोला ना लेकिन। ठीक है। हाँ, बैठो, बैठो। का भैया, पहचान ले, हाँ? हम काव कहत ही? हाँ। तोहरे कितना खेत है? 3 बीघा पक्के। है सही में? एकदम पक्का। अगर झूठ निकला तो? तो जब है ये यार, का झूठ वाली बात अच्छा, है? ठीक है। बेटौना सही होइ जाए? हाँ यार, 2 महीना बाद हम फिट। अच्छा, तो एक काम करा ना, तोहरे बेटौना बियाह कर दे। पक्की बात? हाँ, हाँ, होए, होए, होए। हाँ, भाई, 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 चलिए। बुढ़ऊ मिल ले अपने बुढ़ऊ से। मिल, मिल, बुढ़ऊ से। बुढ़ऊ हैं। 2 महीने बाद फिट, फिट। हाँ। तो चला बियाह हो फिट। फिट। हाँ। बुढ़ऊ मिल ले, बुढ़ऊ मिल ले। अरे, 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 उठा सारे। उठा सारे। बुढ़ऊ हड्डी टूट डारे। कहो, ऐसे बेटवा मिलउबा। बियाह पहले पपुलियो ना होए, पहले हड्डियाँ टूट गए। अरे, ऐसा ज्यादा खुश हो गया भैया। दहेजो ना मिले, हमार करी है टूट जाए तो। अरे, तू दहेजो की बात ना करे, चला बैठा। जमुआ बात है, दादा। बैठा। ज्यादा दहेज वहेज ना देबे। का ठीक, तू बियाह कइ दिया, हम जो ना मंदिर में बियाह कइ लेब। ठीक है, आवा देख ले फिर एक दाईं। ठीक है, चलो, बिटिया भैया देख ले भाई। हाँ, हाँ, चलिए फिर। चलो, ठीक। चला, चला। बाबू चढ़िया होए, बाबू चढ़िया होए। होए, होए, चढ़िया होए। दो बातें, दो बातें। 2 महीना बाद। अरे, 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 2 महीना बाद होए। अरे, यार, बुढ़ापे में जवान होइ गया है। वो डोबा का है, क्या बेटा, ना हम आ तो जा यार, तू सबने। 2 महीना बाद शादी होए। 2 महीना बाद होए? हाँ। हाँ, जा, ठीक है। आज देख ले, हाँ। आज देख ले। आज देख ले। देख ले, रुका, रुका। भाई केहू के शादी बियाह में कबो भेंग ना मारा करा। भाई बेटे बियाह जेके होए, ओके होए दिया करा। और ये सब बिल्कुल बहुत गलत काम है भैया। बिल्कुल, बिल्कुल, हाँ? बहुत गलत काम है। और मनैया जमाने में भेंग जरूर मारत है, ये नहीं करे चाहिए भैया। तू सब ऐसे बहुत पाप होता है। पाप होता है। और तू सबने हाथ जोड़ के निवेदन है कि अगर हमारा वीडियो नीक लागत हुए भैया, सबने का करे हो? लाइक करा, सब्सक्राइब करा। सब्सक्राइब करा और जितना हो सके अपने दोस्त के लगे, अपने रिश्तेदार में को शेयर करा और हमारा वीडियो तो सबको मिलत रहे। अपने चैनल का नाम का है? बलमा देहाती कॉमेडी। नमस्कार। नमस्कार।